ओम मंगलम भगवान विष्णु, ओम गणपताय नमः, ओम दोम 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 बीड़बड़ाय नमः स्वाहा, ओम नमः नमः। अब दूल्हा दुल्हन भाई सातों फेरा लिए, शादी संपन्न हुई। चलो पंडित जी, अब बियाह होई गवा, बिदा बिदाई टेम आई गए। दमा दमा। हेलो दोस्तों, आप कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर तो चैनल को सब्सक्राइब कर देना। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा। आज का वीडियो में बहुत मज़ा होने वाला है। चले चलते हैं वीडियो पे। अभी मजा आएगा ना भिड़ू। बाबू, स्टेज पर से नीचे उतरिया, हम अपनी बिटिया का बिदाई करवाई दई। अच्छा बहन जी, हमार दक्षिणा दई दिया, हमहू चली। अरे लई लिहो काका, तुम तो गाँव के आई हो, जाओ ऐसी दई दिया बे, बाद में पौआ पिसान। चलो रामकली, बिटिया का बिदाई करी। अरे, अरे बिटिया, अरे। अरे चल तोहूँ रामकलिया, नकल भारी बिना मतलब का पठावई का ससुरी कहीं है। ये अम्मा, भले सौतेली महतारी आई, लेकिन आई तो महतारी नहीं अम्मा। हमका बड़ा दुख हुआ सबका छोड़ के जाए माई। हमका झूठे पूरे रोआवे नहीं आवा, चला जाओ। का रोआवे, अपनी बिटिया के बिदाई में रोबे कि तुम्हारी बिदाई में रोबे? सही कहे हमारी अम्मा, हमार महतारी होते तो काहे न रोते, कोई का दुख होते, तुमका कौन दुख है? तो जनतू है तो का नकल भरतू, जनतू सवत यहीं हमरे कौनो हुआ दुख नहीं तुम्हारे खातिर, ठीक है? अब जा हियाँ, छुट्टी पाएन तुमसे हमेशा हमेशा के लिए। अरे बहनी सुंदरा, काहे ये भी कहतो बिचारी, भले सौतेल बिटिया है, लेकिन आई तो तुम्हारी बचपन से तुम्हारे घर में रही है, काम धंधा करत रही है, तुमका पंचन का मरजाल कबो काम नहीं करे दीस, बिचारी के एक आंसू वही के खातिर नहीं गिरायो। ए बिटिया, परेशान ना हुआ तुम, ठीक है? जाओ, कौनो हरी परेशानी पड़े तो फोन करके बताए, हम तुम्हें मौसी आही, ठीक है? हाँ, महतारी समान हमहू समझो, जाओ, जाओ तुम यहाँ छुट्टी पाए एक झमियाला से, वैसे जनतू है कहीं बीत की हमें ही सब, जाओ निके निके जाओ अपने घर बर बसाओ। ये अम्मा, एक बार गले लगाई ले, बैठाई ले अम्मा हो, हमारी अम्मा। अरे वह ना भेटाई, वह बड़ी कुकुरी है। हम जाए, जाए गाड़ी पर लइका बैठावा। चला बिटिया, चला, चला, गए वही के भरोसे ना रहो। तुम्हारा बियाह होइगा, परारे घर की होइगा, अपन घर दुआर संभारो। अरे, अरे, मौसी रे। भाई, जो मोटका जीजी के साथे शादी हो रही ना, ये सब पैसा के कारण हो रहा, पैसा के लालच में। देख लीजिए क्या होता है, पैसा आगे सबको, आप सबका पता चल जाएगा क्या होने वाला है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। पैसा के लालच में आजकल सबको सब चीज़ करने डालते हैं आजकल। देखते हैं भाई क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। ई का है कहा तो आप पेपर में साइन कर दे, हम आजाद तुम आजाद, मने कुछ समझा नहीं। क्यों, तुम्हारी मम्मी ने बताया नहीं? हमारा और तुम लोग के बीच सबके डील हुई थी, 10 लाख रुपया दिया है मम्मी को तुम्हारी 4 दिन की झूठी शादी करने के लिए। ये तो शादी नाम मात्र दिखावा है। 4 दिन के बाद मैंने मम्मी से बोल दिया था तलाक के पेपर में साइन करके अपने घर वापस हो जाएगी तुम्हारी लड़की। का? अम्मा तो हमका ऐसा कुछ नहीं बताई, हमारे साथ इतना बड़ा धोखा। अरे कम से कम अम्मा नहीं बताई तो आप तो बताई देतू हमसे साक्षात मिलके, बिना हमसे मिले इतना बड़ा फैसला कर दिया तुम लोग हमारी जिंदगी का। अब कुछ भी हो, वो तो तुम्हारी मम्मी की गलती है ना, क्यों नहीं बताई तुम्हारी माँ? बताना चाहिए था, मैंने तुमसे पहले ही कहा था। तो उन्होंने 10 लाख रुपए, क्या इसके बारे में भी नहीं बताया? 10 लाख रुपया भी लिया है मेरे से। 10 लाख रुपया? वही तो हम कहे ना कि हमार सौतेल महतारी इतने बड़े घरन में बियाह हमार का करे दिया था, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत रहा। लेकिन अब कही ई माजरा रहा पूरा, हमार जिंदगी बर्बाद करके धर दीन सब जने। हम तो ई शादी का असली शादी माने, हमका का पता कि नाटक हुआ होए रहा। वो तो हम अपने पापा के लिए शादी करें दिखावटी में। पापा जो है ना, तुम्हारे पापा, यानी तुम्हारे पापा हमारे पापा दोस्त रहे, तो बचपन में हमें पापा का तय कर दीन ना तुम्हरे साथे हमार बियाह, लेकिन हमका थोड़ी ना करे के रहा, हम तो लव मैरिज करवा रहे हैं दिल्ली में कोनो और लड़की के साथे। और बस पापा के लिए, पापा कैंसर है, 2-4 दिन के मेहमान है, पापा कहेन शादी करके लाओ हमरे दोस्त की लड़की के साथे, तो हम करके ले आन। बाकी जौन है कि 10 लाख रुपया दीना यही लिए, और अपना साइन करो, अपना 4 दिन के बाद तुम अपने रास्ते, हम अपने रास्ते, 4 दिन रुकी जाओ खाली बस। 4 दिन का अब तो हमार जिंदगी बर्बाद होई नहीं गए। हम एको मिनट का ई घर में न रुकबे, हम यही लगे जाइत है। अब तो न मायके वाली रहन, न ससुरे वाली रहन, हम कहाँ का जाई? हमार जिंदगी बर्बाद कर दियो सब जने। हम यही लगे जाइत, हम रुकबे न करब। धोखेधड़ी शादी करे अपने खाली बाप के वचन खातिर, निभावे खातिर, हमका नहीं रुके का। जब तुमका हमार जिंदगी परवाह नहीं तो हम काहे तुम्हरे बाप के वचन का परवाह करी? हम जाइत है, लेकिन इतना याद रखियो, हम तुमका हमेशा हमेशा के लिए दिल से पति मान चुके हैं, दोबारा जिंदगी में कबो बियाह ना करबे अब। देखो, 4 दिन रुक जाओ, हमारे पापा तुमको देखभाल ले अच्छे से, उसके बाद हमारे पापा 4 दिन, 5 दिन के मेहमान हैं, उसके बाद तुम अपने रास्ते चली जाना, हम अपने रास्ते। तुम आजाद हो, साइन कर दो पेपर में। अगर तुम्हें और पैसा की जरूरत है, और पैसे चाहिए रुकने के, तो हमसे लाख 2 लाख और ले लो, लेकिन रुक जाओ प्लीज 4 दिन। अब तो ब्याह तुम्हारा हो ही गया है, वैसे भी जाना ही है तुम्हें। ठीक है, जब इतना कहत हो तो अपने बाप के नाते, जैसे तुम्हारा बाप, जैसे हमारा बाप, हमारे बाप के दोस्त आई रहे, तुम्हारे बाप ही खातिर हम रुके ले रहन अपने बाप के चक्कर मा, नहीं हम रुकित ना, हमारा बाप स्वर्गवासी होई गे। हम सोची चलो एक बाप नहीं रहि गे, दूसर तो मिले, चलो उन्हन खातिर हम रुकी जाई, बाकी तुम्हारा हमारा कौनो मतलब नहीं ना। ठीक है, इस पेपर में साइन कर देना, मैं जा रहा हूँ बाहर हॉल में सो जाऊंगा और तुम आराम से इस पे सो जाओ। हमरे साथे हमार सौतेल महतारी देखाइन दिहिस आपन रंग, इतना बड़ा धोखा करिस हमार महतारी। आप सबने भाई सुन लिया है कि 10 लाख रुपए दिए थे और 10 लाख के चक्कर में मोटका जिज्जी की शादी हुई थी आज 4 दिन के लिए। देखते हैं भाई क्या होता है, उनके पति मानते हैं कि नहीं मानते, अपने घर में रखते हैं कि नहीं रखते हैं। आप सब आखिरी तक का वीडियो देखेगा, आज आप सबका बहुत मज़ा आएगा। आज का वीडियो बहुत मज़ा होने वाला है, देखते हैं भाई क्या होता है। नहीं, फिर हम चैन की सांस लई। बिटिया हो, हम कैंसर के मरीज हन, बेटौना तो हमार बताई से होई। हमहू गाँव में रहित रहन पहिले तुमरे पापा के साथे, लेकिन फिर हम दिल्ली चले आन, हिये अपन नौकरी वोकरी लाग गए रहे, कमाइत खाइत रहन, हिये घर दुआर बनि गा। अब तुम्हें पापा खेती किसानी में परि गए रहे। ठीक है पापा, कौनो बात नहीं ना, आप ठीक होइ जइहो, बिल्कुल ठीक होइ जइहो। ले खाओ खाना। पापा जी गुड मॉर्निंग, कैसे हो? अरे बेटा चिंटू, पतोहिया का ध्यान रखे बहू का यहाँ, ठीक है? जौन जौन मंगावे अपन ले आवा करे। हम ठीक हैं, पतोहिया के देख के अब ठीक होइ गए ना। अच्छा पापा जी, डॉक्टर आने वाले हैं डेली चेकअप के लिए, ठीक है? आप थोड़ा सा, ये क्या बना दिया? दाल चावल बना दिया आपने नाश्ते में? अरे हमका पता नहीं रहा, कुछ विदेशी चीज हमका बनावइ नहीं आवत, तो हम यहाँ दाल भात बनाई दीना। हम कहेन पापा का नाश्ता ही करवाई दई। अरे कौनो बात नहीं चिंटू, विदेशी खाए खाए तो हमार जू उबि गवा, कम से कम गाँव क्या देसी खाना तो खाए का मिली बहू के हाथे। क्या बहू तुम जौन बनाए वही खवाओ। ठीक है पापा, हम खवाए देई। ओके पापा, हम जा रहे हैं, डॉक्टर को अपना फोन कर देते हैं, ऑफिस जा रहे हैं अपने। ठीक है बेटा, अब हमका कौनो टेंशन नहीं ना, बहू घर में है, जाओ। आप ऑनलाइन पैसा कमाने चाहते हैं तो हम डिस्क्रिप्शन में लिंक दे देंगे और हमारे लिंक से आप सब डाउनलोड करते हैं तो आपका 100 रुपया बोनस मिल जाएगा। और वो सब चीज़ आखिरी में बता देंगे आप कैसे डाउनलोड करेंगे, कैसे क्या होगा, कर लीजिएगा भाई, लिंक दे देंगे डिस्क्रिप्शन में। यहाँ टहल रहे हैं, आप तो बिस्तर पर से नहीं उठ पा रहे थे। हाँ बेटा, देखो ना, अरे जब से बहू आई है, जब से खिलाना, पानी पिलाना, जूस पिलाना, टहलाना, एक्सरसाइज, सब कुछ करवाती बेचारी। हमारे ऊपर इतना इम्प्रूव आया है कि मैं चल भी सकता हूँ। देखो, आज डॉक्टर आए थे डेली चेकअप में, तो कह रहे थे कि जो काम साल भर से, 6 महीने से नहीं हो पा रहा था, वो तो 4 दिन में हो गया। इतना इम्प्रूव 4 दिन में, ऐसा क्या हुआ? हाँ पापा, धीरे धीरे चलो, तुम्हरे कमरा में यहाँ अपन जौन है बैठाए दे चल के। चलो बेटा, चलो लइके चलो, बैठाई दियो। अब चलत फिरत थोड़ा थकी गए ना। सच में पापा जी को तो बहुत इम्प्रूव हो गया है, काफी सुधार आ गया है पापा जी पे। चलो आज 4 दिन होइ गई, जाए क तो मन नहीं करत हियाँ से, लेकिन 4 दिन की खातिर साइन कर दीना रहे, अब तो जाइन का परी। बाकी ई घर का अपन ससुराल, ई ससुर जी का ससुर जी, पति का पति जी मान लीना, जिंदगी में अब कबो शादी न करबै, चाहे जहाँ रही कमाई खाई, जाए तो परबे करी। 4 दिन होइ गई, जाई ससुर जी के पैर वैर छुई लई जाए। बस जाए रहन, कहूँ न कहूँ तो जाएन का है, काम धंधा करके हियाँ दिल्ली में कमाबे खाबे, कहूँ किराए वराए पे कमरा लइके, अब न जाबे मइके वइके। बाकी हमका ससुराल छोड़ के जाए के मन नहीं करत, लेकिन हमार पति ऐसे कि दूसरे से प्यार करत। सुनो। काश एक बार रोक लेते तो ना जाइत, लेकिन कहाँ से रोकिहैं दूसरी बिटी बस जब प्यार करत तो। हाँ बताओ, अब आज 4 दिन पूरा होइ गए, तुम्हें पेपर में साइन करे ना 4 दिन की खातिर, अब हमका जाए दियो। पापा की सेवा करे के लिए बहुत बहुत धन्यवाद। हम तो कबो सोचबे नहीं बरना कि पापा इतना ठीक होइ जइहैं कि चले लगिहैं, अब तो अपने आप चले लागी। आपका बहुत बहुत धन्यवाद। काश एको बार कहि देती कि हम ना जाबे, हमार जाए का मन नहीं, लेकिन कहाँ रुकिहैं भाई। चलो ठीक, अच्छा हमका चले दियो। ना जाओ, लाख 2 लाख अउ लइ लियो, घर दुआर प्रॉपर्टी जौन कुछ लिए खोए लइ लियो, लेकिन हम कहित रहन थोड़ी दिन और रुकी जातू। अरे नहीं, वही के टेंशन ना लियो। रह गए तुम्हें पापा के बात, तो तुम्हें पापा का हाल चाल देखे आवा करबे, उनके सेवा करे हम आ जावा करबे। हम हिये दिल्ली में रहबे, हम कहूँ ना जाबे, मइके वइके ना जाबे। अब हमार बियाह होइगा, का करे के मइके जाई, सिर का भार बने अपने महतारी, सौतेल महतारी हमारी आए रही। अब वही के भाई वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर तो चैनल को सब्सक्राइब। सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा। वही के पास दोबारा ना जाबे हम। आओ, हियाँ कहूँ अपन कमाबे खाबे। अरे तो ना जाओ हमेशा हमेशा के लिए। का हमें जिंदगी में हमेशा हमेशा के लिए वापस नहीं आ सकतू? हमसे जौन गलती भय भय, कुछ भी ले लियो, हमार घर दुआर, प्रॉपर्टी, जमीन जायदाद, कुछ भी ले लियो, लेकिन हमेशा हमेशा के लिए हमें पास आ जाओ। हम तुमसे बहुत प्यार करे लागेन। जब से हमें पापा के तुम ठीक करे हो, तुमसे एक लगाव अलग महसूस हुए लाग। हम जानित है तुम हमें घर का जब से आई हो, अच्छे से सजाए हो, संवारे हो। अगर अउ कौनो लड़की के साथ हम प्यार करित है, तो वह दिल्ली की लड़की कोई ऐसी नहीं हमें घर का संवार सकत, जैसे तुम अच्छे से हमें बाबूजी का, हमें पिताश्री का, पापा का संवारे हो, घर का संवारे सुधारे हो। इसलिए हम चाहित कि हमें घर छोड़ के न जाओ, हमें जिंदगी से न जाओ, हमें साथ रहो हमेशा हमेशा के लिए। सच? ये तो बहुत अच्छी बात। हम तो यह सोचते रहन कि काश तुम हमका रोक ही लियो। I love you darling. अब हमेशा हमेशा के लिए हमारी पत्नी बन के रहो। भाई, हमको लगता भाई, मोटका जिज्जी के पति उनकी बाप को चलाने की कोशिश कर सब चीज़ कर दिए हैं। मोटका जिज्जी के पति उनको अपनी पत्नी की स्वीकार में कर लिया है। सही भी कही है, नहीं कहाँ पे जाती भाई, शादी हुई, शादी एक ऐसा चीज़ है, आप सब जानते हैं। देखते भाई, आप सब इस तरह मत करिएगा भाई। थोड़े जाए रहे, मार हो रहे, गंगा मैया बहाए रहे। अच्छा चलो, अब हमका दिल्ली घुमाओ, ठीक है ना? हाँ, हाँ, काहे नहीं, चलो, चलो। आप सबका भाई पहला पार्ट वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना भाई, और चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। अब चलते हैं दूसरे वाले पार्ट पे, देखते हैं भाई दूसरे वाले पार्ट में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक, लास्ट तक का वीडियो देखिएगा, बहुत मजा आएगा इस वीडियो में। लगा है छोटकी भौजी के। काहे, का होई गए बिट्टी? बताओ, तोर दामाद आहेन, केक है मीठा उठा देवे के, कुकुर खाए वाला बिस्कुट वाला या कोन्हे दया है, उठाए के बहाए दिहिन। बहुत गुसान है रे माई तोर दामाद। हम कहे गुसाओ ना, जाके माई से कह देते, तोरे लिए काजू कतरी मंगवाए देते। काजू कतरी खइहैं बिट्टी? ओकरे साथे तनी लौंग लता वता मंगवाए दिए, और बाकी के समनवा भौजी माई के बताए दिए है। इहे देखो बहिनी, लिख के दे दिए ही तोरे माई के, जात है लावे। के जात है लावे? अरे बूढ़ा, तू जात है लावे, और के जात है? तोहार दामाद आहे, तो उनके खातिरदारी बढ़िया से नाई करबू? घरा में जौन नेनुआ पियाज बना बा, उहे चुप मार के लइया के दामाद के खियाओ। अपने लोग के लिए तो जल्दी खाए के नाई मिलते, और चली दामाद के लिए अंडा मुर्गा मछरी लावे। अम्मा जौन कहा के बा, नहीं कहो, हमसे ना कहो, हमें तो सतुओ मिली, उहो फाँक लेब। कुछ ना आई, जौन घर में बना बा, उहे दामाद के खियाओ। माई कहीं तोर दामाद गुसाए जइहें, अब बिहान के हमें छोड़ ओड़ दइहें, तब का होई? लुटावे खातिर ना बैठी है, छोड़ दइहें, छोड़ दइहें, तोर दूसर बियाह कराए देब। मुर्गा मछरी खइहें तबे हमरे बिटिया के रखिहें, नहीं तो छोड़ दइहें। बहिनी नंदोई अपने घर में खाए हुए के नाई पहुँतिन का, यही से खाए के लिए लल्लान हईन। देखो बहिनी, तू हमसे कहे रहू, कहा के हम तोहरे माई से कह दिए, अब तोहार माई लावे या ना लावे, ना लइहें तो वह नेनुआ पियाज खइहें। भाई, ललका जिज्जी की पति आए थे, उनको पानी पीने के लिए बिस्किट दिया था। बिस्किट के मतलब कुरकुर वाला जो पार्ले खाते हैं सबको लोग, उसको बिस्कुट दिया था, उनको बहा दिया। देखते भाई क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना। आप सबका भाई आम खाना हो तो कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा, आपको आपके घर अटा देंगे भाई। आज ही बगीचा में लुकाए बैठी तहन, हमार आम जौन तूर तूर लइके जात ही ना, सारा मन परका निकाल लेबे। जवन दूसरे करा धरा लइ जात हिन, गुटकावत हिन, आज पाई गेन तब बताइबे। हमार मना कहा तई पेड़वा चढ़ के लुकाए के बैठी, नहीं निचवा रहबे, कहूँ देख लिए हमें तो तुरबे नहीं करिहें। हाँ, अब ठीक है, यही लुकाए के बैठी तहन, अब देखे तो हमरे पेड़े में से के आम तोड़ के लइके जात है। आज पाए गए तो मारा भी बंदूकिया लइके मरी जइहें। भाई, देखते हैं, ललका जिज्जी आम ताकने के लिए, उनके सब आम तोड़ के चले गए थे। वो आम ताकने के लिए बिरवा में छुपा के बैठे बंदूक लेके। देखते भाई कोई शिकार मिलता हो तो मिलता है कि नहीं मिलता। आ सका भाई, आम खाना हो तो अपना एड्रेस बता देना, वहाँ पे आम आप सबको अटा देंगे भाई। आओ, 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 ललकी जिज्जी, देखा पेड़वा में कैसा आम पाक है। अरे देखना ही, आही रे मोरी मैया, इतना पाकल पाकल आम होइ गया है। चल, चल, तूरा जाए। या ललकी जिज्जी, जा, जा, पेड़ चढ़ के तूर तूर गिरा, हम इकट्ठा करी तहने। नाही देखना ही, हम तो पेड़ में ना चढ़ पाइला, जा तू ही तूर के गिरा, हम इकट्ठा करी तहने। ठीक है ललकी जिज्जी, तू नीचे में इकट्ठा करे, हम जाए थे तूर तूर गिराइबे। हाँ देखना ही, जा, जा तूर तूर गिराओ। हले ललकी जिज्जी, लाइट वाली है रहो। हाँ दखिनही, गिरा, गिरा तूर तूर हाली हाली। आहि रे मोरी मैया, अरे ललकी जिज्जी, बहुत पाक पाक आम है, पहिले दुइ चार ठो खा लीत हन, ओकरे बाद गिराइत हन। अरे नाही दखिनही, ढेर लालच ना फैला, पहिले तूर के गिरा ले, लै चली घरे खावा जाई। ललका जिज्जी और दखिनहा जिज्जी आम चुराने के लिए आए थे। आप सबका भाई पता है मोटका जिज्जी इतनी खतरनाक है, तो हमको लगता है भाई ललका जिज्जी और दखिनहा जिज्जी की बंदूक से उड़ा देंगे। देखते हैं भाई उनको सबका मारते हैं कि नहीं मारते हैं। एंड तक का वीडियो देखिएगा, बहुत मजा आएगा। चुपान ना ललकी जिज्जी, मोटकी कुछ नहीं कइ पाई हमन कहिया, पहिले दू ठो खा लीत हन, ओकरे बाद गिराइत हन। अच्छा ठीक है बहिनी, नाहीं मनबे तो खा ले दू ठो, गिराओ। अरे बहिनी दखिनही, आराम से खा रे, हमरे मुँह में पानी आवत है। अरे ललकी जिज्जी, बहुत मीठे आम है। अरे तूर तूर गिरैबी, सुबेरा होए वाला है, लै चली भाग चली, नहीं मोटकी आई तो मारे बिना छोड़ी नाहीं हमन के। हाँ, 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 ललकी जिज्जी, अब गिराइत हन, इकट्ठा कइ के रखो। होई गे, होई गे, दखिनही भाग गया, होई गे काम भर के, आओ चली घरे। हाँ ललकी जिज्जी, आइत हन। अरे, अरे ललकी जिज्जी, गिरन, गिरन, गिरन। अरे कवन हुआ से, कवन हुआ से रे हमरे पे उतरा, रुको, रुको बाप। भाई, दखिनहा जिज्जी आम तोड़ने के चक्कर में अपने खुद गिर गई। मोटका जिज्जी भी जान गए कि हमारा कोई आम तोड़ रहा है। देखते हैं भाई, ललका जिज्जी मारते हैं कि नहीं मारते हैं। हमको लगता है भाई, कोई नहीं मारेगा, हम खुदे लसगुल्ला पाएगा गिर के। देखते हैं भाई, क्या होता है अब। भतार काटो आइत हन। उठ जा, उठ जा, दखिनही, देख, देख, मोटकी कहूँ बोलत ही। रुको, रुको, भतार काटो लोग। आहि रे मोरी मैया, ई तो ललकी दखिनहिया हुआ, तोहरे अमवा तूर तूर लइके जात ही रे। हाँ बड़की जिज्जी, हमरे आ रहन बीने, तब नाहीं गिरा रहा तो कहन ला चार ठो तूर ली। ई चार ठो हुए, चार ठो तूरे हो, मने बोरा भर पकनारी तूर लिए, तो न कहा तू चार ठो तूरे है ना। आज मार अभी बंदूकिया लइके मरी जाबे हो। अरे नाही, नाही, बड़की जिज्जी गोली ना चलायो। अब हमरे कहिया नहीं आवा दे आम तूरे। हाँ बड़की जिज्जी, हमन का छोड़ दियो। अब हमरे ना आए तोहरे बगीचा महिये। ये सुने तुहन के दीदे में डर लाग, इतना राती कहिया तोहरे आए हुआ आम तूरे। आधी रात का टाइम है, कहूँ भूत प्रेत भेटा जाए, कोनो आदमी भेटा जाए, तुहन के इतना नहीं डर लागत है। ए बड़की जिज्जी, छोड़ दिया, छोड़ दिया, अब हमरे तोहरे बगीचा में कब्बो नहीं आवा जाई। हम ना आवत रहन, हम दखिनही है जबरदस्ती ले आके लइके आहिन। अच्छा, दखिनही तुम्हें जबरदस्ती लइके आहिन को हो, लड़का हुआ कन्नी लइके आहिन। ए बड़की जिज्जी, तोहरे बगीचे में इतना कुल आम फरा है, बाकी एक्का ठो कहियो खाए के नाहीं दिहे हियो। एक नाते हम कहेन चली ललकी जिज्जी कहिए बोलाए कहिए तूर लावा जाए। भाई, हमको लगता है भाई, मोटका जिज्जी इतनी गुस्सा पे हैं, हमको लगता है आज भी सब ललका जिज्जी और दखिनहा जिज्जी को मार डालेंगे। हमको लगता है आज बंदूक ही चलेगी। भाई, मोटका जिज्जी गाँव में क्या कर रहे हैं? उनको तो बॉर्डर पे जाना चाहिए। उनका अपने गलती का एहसास होइ गया है, अब तोहरे अपने अपने मूड़े पे ही टोकरी उठाई लियो। ई का कहत ही बड़की जिज्जी, हमरे अमवा लइ जाई? हाँ, लइ जाओ, तोहरे खाए लियो, बाकी हमरे बात के याद रखेव, आज के बाद केहू के चोरी करे ना जायो। हाँ बड़की जिज्जी, हमरे केहू के चोरी करे ना जावा जाई। हाँ तब ठीक है, आम उठा ले जाओ। भाई वीडियो, मोटका जिज्जी भाई अच्छा किया, किसी के पास भाई बिरौ नहीं रहता है, आम खाने के लिए तरस जाते हैं, इसीलिए देना चाहिए भाई, जिसका पास ना हो। अब लडिया तो भाई सब तो मार्केट में सब चीज़ बिकाता है। और वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर तो चैनल को सब्सक्राइब कर देना। और आप सबको बताए थे कि बीच में कि ऑनलाइन पैसा कैसे कमाएं, हम डिस्क्रिप्शन में लिंक दे देंगे। अब हमारे लिंक से आप सब डाउनलोड करते हैं तो आप सबको 100 रुपया बोनस मिलेगा। आप बोनस से लाखों रुपया कमा सकते हैं। ऑलरेडी मैं कमाता भी हूँ, आप सबके भी बताना चाहता हूँ, डाउनलोड कर लीजिएगा भाई। नेक्स्ट के दिन जौन सा वीडियो चाहिएगा कमेंट बॉक्स में ज़रूर बताइए। वीडियो अच्छी लगी तो कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा भाई।